पहचाने भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। सब लोगन के यहाँ 26 जनवरी मुबारक होए, 26 जनवरी जिंदाबाद। 26 जनवरी, 15 अगस्त, 2 अक्टूबर, ये सब आइस भैया त्योहार हैं, राष्ट्रीय त्योहार हैं। यह त्योहारन ते पता चलत है कि हम लोग कतने देशभक्त हैं। ईमा अपनी देशभक्ति दिखावे के यहाँ लोगन के यहाँ मौका मिलत है। वैसे देशभक्त तो सब लोग हैं ही, लेकिन ई दिनन कुछ ज़्यादा प्रदर्शन होत है। स्कूल होत हैं भैया, उनमा अगर 26 जनवरी, 15 अगस्त, 2 अक्टूबर ई तन के प्रोग्राम न होए, तो हमका लागत गाँव दुनिया में यहाँ अपने आस पड़ोस यू जाने नहीं मिली कब 26 जनवरी गए, कब 2 अक्टूबर भा, कब 15 अगस्त भा। बच्चे जब सज धज के यहाँ बढ़िया झंडा उंडा लेके स्कूल की तरफ चलत हैं, तो व्यक्ति पूछत है, "का है?" तब उनका याद आवत, "अरे, आज तो 26 जनवरी है, आज तो 2 अक्टूबर है, आज तो 15 अगस्त है।" तो वह कुछ सोचत है, "हाँ, आज देश आज़ाद भवा रहा है, आज संविधान लागू भवा रहा है।" तो उनके बारे में थोड़ी बहुत चर्चा करते हैं। कुछ लोग बढ़ चढ़ के थोड़ा बहुत हिस्सा ले लेते हैं, स्कूल चले जाते हैं। फिर उसके बाद 26 जनवरी जब हो जात है, तो 27 जनवरी के यहाँ फिर सब भूल जा सब। तो भैया, लगातार सबका याद रखे के है कि अपन भारत जौन है, गणतंत्र है, वही की ये स्वतंत्रता के यहाँ बनाए रखे के लिए सब लोगन के यहाँ प्रयासरत रहे के पड़ी। अब हम जौने बद के वीडियो बनाएन है, वह चीज़ बताए दे। 26 जनवरी, 15 अगस्त और 2 अक्टूबर आइस राष्ट्रीय त्योहार आए, जिनके कारण कुछ बच्चे स्कूले जात हैं। स्कूल में यहाँ दुई प्रकार के लड़का होत हैं, एक तो जौन परमानेंट पढ़े जात हैं और कुछ लड़का आइस होत हैं जौन त्योहारन पर यहाँ खाली जात हैं, और कुछ लड़का आइस होत हैं जौन त्योहार वाले दिन नहीं जात हैं। कुछ लड़का आइस होत हैं जौन 15 अगस्त, 2 अक्टूबर, 26 जनवरी वाले दिन एके मारे पढ़े जात हैं कि हुआँ पर भैया लड्डू मिली हैं। यह बहाने बतासा, मिठाई, बर्फी, पेड़ा, नित्ती जौन बटी वो सब मिली। और कुछ लड़का एके मारे नहीं जात कि अगर हुआँ जइबे तो 15 अगस्त के यहाँ खाली घुमइहैं, उल गाँव में ऐसी प्रभात फेरी लगवइहैं, जयकारा लगवइहैं, बाद में एगो तबड़ा लड्डू दे दिहैं। को जाई घूमे? 26 जनवरी का को जाई स्कूल है? दिन भर हुआँ घूमो, इसी इसी दौड़ो, जयकारा लगाओ, मुँह पिरवाओ, और उसके बाद तबड़ा एक लड्डू मिलते हैं। ये तो अच्छा हम क्रिकेट खेलब जाके हैं, हम दिन भर घूमब, आज छुट्टी मजा करब। तो दुई प्रकार के लड़का भैया होते हैं। तो कहना यूँ है कि भैया 26 जनवरी, 15 अगस्त, 2 अक्टूबर, ये सब राष्ट्रीय त्यौहार आए, सब लोगन के यहाँ बढ़ चढ़ के हिस्सा लेके चाहे। ई दिनन में यहाँ तो बिल्कुल जाना है। बात एक छोटे लड्डू के नहीं है, बात है देश के प्रति अपने जागरूक होए के। तो सब लोगन से बड़ा निवेदन है, विनम्र प्रार्थना है कि ई प्रकार के जब त्यौहार होते हैं, विद्यालय में अपने बच्चन का नाम लिखाए हो, तो वहाँ पर जाओ जरूर, अपने बच्चन के हौसला अफजाई करो। विद्यालय भी प्रोत्साहित होई, बच्चे भी प्रोत्साहित होइहैं और समाज में यहाँ एकता के भावना पैदा होई, देश प्रेम के भावना पैदा होई। बाकी लड्डू के तो कोई बात है नहीं, लड्डू बर्फी पेड़ा तो रोज खाते हो, बरातन में खइयो, अबे बराते हो जा रही, अबे दुकान अब खा ले हो, लेकिन वो जौन लड्डू मिली आपके यहाँ जयकारा लगावे के बाद, देश के यहाँ अपना आत्मा में साथ करे के बाद, वो दिन जब पूरा अनुभव करिहो कि आज हाँ देशभक्त हैं हम लोग, और तब जब मिठाई खइहो तो बड़ा स्वादिष्ट होई वो मीठा जो मिलेगा आपको। तो सब लोगन से भाई कहना है कि ये गणतंत्र दिवस आप लोगों के होइ गयो आज, तो गणतंत्रता सदा कायम रहे, ये पर सभी लोग कार्य करो, देश की एकता अखंडता में यहाँ अपना सहयोग प्रदान करो। बाकी पहचान तो गए हुई हो, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। 26 जनवरी जिंदाबाद, भारत माता की जय।